तोहका का मामा पता, पेटू लेस रहे, पैदा भा रहा है के मीच खून के तोहका साँड़ पैदा कइ दे है। और नानी के पाई गए हैं, बुढ़िया टुढ़िया, बुढ़िया टुढ़िया, फैशन में चूर हैं। गेहूं चाउर बनवे के जिन कहा, रोज गेहूं चाउर बने बने हम देसी वो दू गिलास चाउर डाल दे धीरे से, वो चुरई लइहे, बस पसर जाइए बेड़े पे। वो ना बने रे, वो खा न पावा। चली जो नइहरे अपने ते, जो चल बने खाई ले। ये हमारे पेट अपार भवा बाटे इनका, हम बने खाई ना लेबे, जिंदगी भर में बने खियाइन है के ये। अरे मोरे राम। ए, कहाँ गऊ हो? सुनत हो? हाँ। बाहरे आवा। आवत है। बोलाए है? नाही, गाँव वाले बोलाए। अच्छा, बोला का बा? बोला का बनाए? हाँ। जल्दी खाना वाना बना बा। हाँ, बना बा। खाना वाला लावा, खाए ली, हम जाए नेवते। अच्छा, पहले एक बात बतावा, हम जाब बाजार में, लिए चलबे कि नहीं? बैठे बैठ बता, सुनात ना का को, मिन्नी मिन्नी बोला, तेज बोला कर हमें लगे। बाजारे जाबे, 3000 साड़ी लेबे, मेकअप सामान लेबे, फाउंडेशन लेबे, आईलाइनर लेबे, मस्कारा लेबे, पूरा सेट हमें देवाई दिए, तबे हम खाना उनको बनाई। लेबे कि नहीं? अरे, मतलब इतना कुल इकट्ठा चाही? और का? जब नैहर जाब ना तो ई कुल का बाबा? ई कुल तो पुरान होई गई बाटे। पुरान होई गई बा। और इतना हम देवा नहीं पाए। ना देवे पे तो खाना देबो ना करे, समझे कि नहीं? अच्छा चल ठीक बा, देवाई दे। हाँ। लेकिन जानत हऊ? हाँ। माई न जाने पावे। ठीक, उनको ना बताई टुड़ियो के। ए, टुड़ियो ना, हमार महतारी है। अच्छा, वो है। वो ना है। बताई अम्मा के। हाँ, ठीक। इन्हें दोनों परनिया का बड़बड़ाए के धई देत हन। अच्छा है ये धरू, हम तोहका पैदा करे, तोहका पाल पोस के इतना बड़ा कर दे, आज तू नानी के पाई गए है, मेहरी पाई गए है, हईवा धरू बुढ़िया टुढ़िया करत है। रुक जा, अब आवत हम बतावत है तोहका। बाद में चाउर हम बनाई, रुको आवत है। लेकिन माई जाने ना पावे, हाँ, ये जान लो। उनका ना पता चले। हाँ, पता नहीं। का माई ने जाने पावे? ए, माई ऐसे बतलात रहे, ऐसे कौन? अरे मामा, आज मेहरी के पाई गए है ना, हमें बुढ़िया ठुढ़िया बनाते, दोनों परानी कब्बस बतियात, हम नाई सुनत है। अरे सुन लीन का हो? सिर्फ चपर चपर छाटे का, गेहूं चाउर कुछ बनवे के जिन का, सिर्फ फैशन में नानी के चूर बाटे। चार घरे काई जाथिन ना, सिर्फ फैशन में चूर रहथिन के। देखत है मामा तोहार। नहीं भाई, कुछ नहीं, ऐसे। नींद भरक भर है मामा पेटू लियस। तोहका का मामा पता, पेटू लियस रहे, पैदा भा रहा है के मीच खून के तोहका साँड़ पैदा कर दे है। और नानी के पाई गए हैं, बुढ़िया टुढ़िया, बुढ़िया टुढ़िया, फैशन में चूर हैं। गेहूं चाउर बनवे के जिन कहा, रोज गेहूं चाउर बने बने हम देसी वो दू गिलास चाउर डाल दे धीरे से, वो चुरई लइहे, बस पसर जाइए बेड़े पे। वो ना बने रे, वो खा न पावा। चली जो नइहरे अपने ते, जो चल बने खाई ले। ये हमारे पेट अपार भवा बाटे इनका, हम बने खाई ना लेबे, जिंदगी भर में बने खियाइन है के ये। चल। आई हम बोलत हईन। करे मामा, काउ कहत रही लेके का? ए, हमारी साड़ी कहत रही लेके। तो साड़ी कहत रही माई लेके। अरे मामा, तुही मूड़े पे चढ़ाए चुरकी मुतावा मामा के। 3000 के साड़ी हम 10 साल पहिनत रहे, 4 साल, 10 साल पहिनत रहे है के। चला है साड़ी खरीदे। जा मामा, तुम बिलाए जाबा। मेहरी पाए है सोनर के ना, उन तोहर जिंदगी खत्म तोहर कई दिए। साड़ी जा लेके आवा हो। ना लेके अइबे? एको काम करबो न कर, समझे कि नहीं आई? नहीं, तो कुल करू हम लग जाते हाँ, बाजार और जाए। फाउंडेशन वाउंडेशन का, आईलाइनर मस्कारा को कुल ले आए। कुल सेटअप में चाहे, समझे कि नहीं आई? जात है, खाए को खा नहीं, जा तुरंत लेके आता, बाहर खाया। ठीक बा? जात है। पहले साड़ी, फाउंडेशन, आईलाइनर, नहीं, जमाना फैशन मेरा कुल ही आ गए। लग ना, तुम्हारा कुल बंद है। हर क्या सही बतावा? हाँ। और गाँव में सब कुछ ठीक ठाक बा ना? कुल ठीक बा, खदेरुक बनत रहा, खदेरुक वहीं देखत है, ईंटे फीटे वैसे कुल देखत है, काम लगवावे हैं ना, मने करत हैं। मतलब गाँव में इतना कॉलोनी दे दे रहे और सब खुश हैं कॉलोनी से। खुश तो बटबे की। तो सब बनवाए भइन के ना? अब वहीं केहू केहू बनवाए लिहन, केहू केहू बनवावत हैं, तेजी से काम चलत प्रधान, ऐसे बात नहीं ना, और का? काम तेजी से चलत बा। ई केकर है? ये खदेरू वाला है। खदेरू वाला? हाँ। और देखत है जौन बाटे भाई पिलर खड़ा बाटे और जौन बाटे भाई लेंटर ना पड़ा बाटे और जौन अधिकारी हैं वो हमरे गाड़ी में डंडा डारत हन के। अब का कहीं हमहू बा कहबो जोर, जब ना करवाई पावत हन तो का करबा, अब देखत है ऐसे है। ऐसे आला पर है, हम तो कुल दे दे बाटे, हम तो देख ना पाउता तू। देखी थे, अब बोली थे कि भैया थोड़ा जल्दी काम खिंचवावा, लेकिन का करी, अब डंडा करे है, लेकिन जब करवावे तब ना कहीं। नहीं तो डंडा के रहा? मिस्त्री वो कहीं पेट पिराए लगे, गाड़ पिराए लगे तो का करी हम हमें? हाँ तो डंडा के रहा सबके? ठीक हो। ई के करे घर? मंगरू वाला था के? अच्छा, मंगरू वाला। अब देखा था भाई, यहू लेंटर ना पड़ा बाटे। का बताए, जौन है कुल करवाए ले हैं, बस इतने बस लेंटर वही डायरेक्ट हमें जन शटरिंग वाले क्यों मारी की बा? अच्छा, ये बताओ, तै तो ना घूस वूस लेत है का? हाँ, हम राजू घूस बाटी चौबीसों घंटा तोहरे साथे, घरे ना जाई रही तो हम हरदम तोहरे सथवा, कब कभी कल जाई थे हम घरे, एक बाद तोहरे ना तो हमरे सथवा रह के तो सबका ऐसन तो ना बतावत है कि प्रधान के साथे बाटी, बादे में लदाया। ऐसन कौनो बात ना प्रधान। जौन होए हम देख जौन ली सब। शटरिंग वाला आए रहा ना, हाँ। ओकरे केहू मारी ओरी के बाटे, वही चला के बाटे, आई ना, काल एक डेट धरे रहा, काल ना आ जाए। अच्छा, वो मिस्त्री हो? हाँ, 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 जौन शटरिंग वाला बा। तो बेइज्जती हमार होत बा। शाम के फोन हमरे लगे आवत बा, अधिकारी के, तोहार होत, हमरे अधिकारी के फोन लगा के वीडियो वीडियो तक सबके फोन हमरे लगे आवत बाटे, धमकी हमका मिलत बाटे। 3000 के काजर, पाउडर, लिपस्टिक, आईलाइनर, ई का आईलाइनर, बरो का समझे ना आवत हमरे। ये बताओ, हाँ। जौन बाटे हम पूरा गांव के कॉलोनी वोलोनी सबका दे दे बाटी, और तै हमरे साथे बाटे, और जौन बाटे काहे ना केहू के लेंटर लाग। हाँ? अरे तो हम जाई लदवाई, जब सबका बोलत है भैया लदवावा, पर तो हमका लागत है घूस पाती खाए के बैठा है का सबसे? हम घूस तोहरे गाड़ी बिलात मार तू भगा दे। काजर, पाउडर, शैम्पू। एकरे सारे के देखात नाहीं ना, तू हमें गाड़ी बिलात मार दे, सार हमरे टेहुने बिलात मार दे। का हो? ठीक बा। अनहरान है का? ना है बा। अनहरी, अनहरी पेले सारा, ए, राजा। अरे, अरे, सारे मार ना सरवर। मारी का देखा था, पेले दिहन हमरे। हमार वोट कम हो जाए, परेशानी में। हमका समझावे दे। का बात बा? प्रधान, बात ऐसन रही, हाँ। घरे रहे, थोड़ा मेरा संग झगड़ा होइ गया, उ देखस आईलाइनर, मस्कारा, फाउंडेशन, ये कुल बता रही, उहे सोचत है का कह रहे, भुला जात रहे, उहे सोचत जात रहे। फाउंडेशन वो था कि उहे कुल बात करते हैं। अच्छा, अच्छा। का फाउंडेशन ना है, लेंटर वाला। ये तो कैसे तो का लगाए उगा जात है। अरे, उ मेहरारू वाला। हाँ, हाँ, मेहरारू वाला। मेहरारू वाला। तब ना जाने। जात हैं बाजार ना हम। अच्छा, बाजार जात है? हाँ। जा, ठीक बात है। नेवते जाए मेहरारू हमार। अच्छा, अच्छा। अरे, हाँ। छता उता लदवाया कि तू नेवता ही करता नीचे ना फाउंडेशन है। हाँ, तो लग उहे हम निकला है गाँव में, सर्वे करत है हम खुद। चार बात हम पावत है, तोर से लिबी लिबी करत है। शाम के हमरे लगे फोन आवत बाटा, हमके ऊपर से दबाव हमरे ऊपर पड़त बाटा। अब भाई हम मेहरारू के सिंगार पटार पूर ना कर पाए, हम घर ना बनवाए पाए, जब तक हम सजा बजा देब, ओका हार लाई देब, तब हम बनवाए जात हैं हम। देखिए, अब तो हमका का कही प्रधान है तू, मुँह से हमरे अंडे बन निकले, तू हमें मारे का दुनिया भर के धीरवे कहते हैं। देखा था वो का कहत बा? एक काम कर। फाउंडेशन मारत बा, जौन है का छत लदवावे के। जब हम तहके कह दे बाटे, गाँव के देखभाल तय करे, तय करे। और कर, इनके सबके गणिया में डंडा डार के कराओ ना। डंडा कहाँ से डाल देगा? जानते हैं, अब हाँ। देखा, वो लाली लिपस्टिक वाली बात कहीं चला गया ना, हाँ, हाँ। तो हमारे गाड़ी में डंडा करता है, वो हाँ। हमारे गाड़ी में खुदे डंडा कह देते हैं। अगर पेल दे हमारे गोड़ टूट गयो तब भाई। अरे ठीक बाटे, लेकिन तोहका जौन हम कहे बाटे उतना काम पूरा गाँव भर में करवा दे, ठीक बा? करवावत ही, उनके खदेरू घर से फोन आ रहा भाई। अच्छा। हम जाते मोरंग गिट्टी गिरवावे। हाँ। और ओका गिरवा उरवा के जल्दी से हम करवाई दी काम, मिस्त्री वो दूसर कोनो मिले बा। हाँ, ठीक बा, तो हम जाते। हाँ, तो जा, काम करवा जा। गाँव कुल देख ले। हाँ, हाँ, वो देखत है। ठीक बा, जा। ठीक, जा। कहाँ गए नहीं घरे वाले? सुनील, ए सुनील, अरे केहू बा घरा में? के आए चिल्लात बाटे? अरे हाँ भाई। अरे प्रधान जी नमस्ते। नमस्ते। हाँ और बतावा। और ठीक बा, ये बतावा, 1,40,000 रुपया हम देवाई दे, और अबहीं तक हम देखे तोहार कॉलोनी ना बना। अरे काहे ना बना? अरे प्रधान जी, हमरे बेटउआ के कॉलोनी दे रहे, हमें थोड़ी कॉलोनी अरे तोहरे बेटउआ के दे रहे, तो काहे ना बना? प्रधान जी, तू पूछत है त हम बताइन देत है तोहका, हमरे बेटउआ के कॉलोनी तू पास करवाए रहे हाँ, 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 हाँ। एठे मेहरारू लई आई बाटे। हाँ, तब का बा? प्रधान जी, रोज फैशन में चूरत, ओका 10-10 हजार साड़ी चाही, ओका मेकअप सामान चाही, उही में उड़ाई देहस, का कॉलोनी बनवाए? ऐसे हमसे मतलब ना है ना। अच्छा, ये बताओ। मतलब ना है हमसे। हाँ, ऊपर से हमका दबाव पड़ा थे, चाप के फोन हमरे लगे रोज आवत है के, और जौन बात हम उल्टा सीधा काम ना करवा पाए गाँव में। हम काम जौन करब सही करब, और इतना कॉलोनी दे दे, काहे ना बनाऊ? पैसा पूरा हम देवाई दे बाटी। अच्छा प्रधान जी, हमरा सुन ला। हाँ। का करे बेटउवा क हमरे देवाई देहा कॉलोनिया, हमें देवाया तो बुढ़ापा हमार आइ गे, बिहान के हमें जौन टूटही फूटही मड़ई बाटा, हूँ घर में से निकाल दे हमें, हम कौने घाटे लागब? चला ठीक बाटे, हम जात है, ठीक है, और ओकर बाद 10-15 दिन के हम मौका देत है, और 10-15 दिन के अंदर मगर लेंटर ना लाग जाए, घर ना बन जाए, तो हम तुरंत नोटिस भेजवाई देबे, ठीक है? ओ मामा अब्बे आवे गहन मेहरी जौन फरमाइश रोज करे रहत, जाथन फैशन वाला, फैशन वाला मेकअप सामान आने ने, आ जाओ मामा को उनका बताइत है, है उधर जौन फैशन में चूर हन। प्रधान जी तू जा अपन देखा, जा अपन प्रधान जी और गाँव देखा, गाँव देश, हम जाए अपने, अबे आई है ना, जाते घर में कुछ काम वाम का, आई है मेहरी लेके अपन, तब बताइत उनका। चलो ठीक बा। ए माई, माई रे। का हुआ चिल्लात है? आई गया मेहरी सामान लइके। का करी माई, गए रहे बाजारे हम। अरे पाया तो, जौन मेहरी फरमाइश करे लाई, ले आओ। ए, आई गयो, सामान लेके आया? देखी सामान लेके निक बा कि नहीं? बजरिए बंद रही। का? का दिमाग खराब बा का? हमें सामान चाही, कुछ जाए ना समझे के ना, ना चढ़ी लाद देबे, भाग जाबे हरवा। हम कुछ जाए ना, सामान चाही समझे के ना। हे सुना, चपर चपर बोला जिन, प्रधान आए रहने के नोटिस आई बाटे। का करी, प्रधान घर दुआर कुरुख होई जाए, तब कहाँ रहबू गोड़ फैलाए के, जो पसरी रहा तू दिन भी। हर तक ना कर तक सिर्फ फैशन में इनका चाही। तो करो जैसे बोलत हऊ, ना बना खियाई दे, ना भूखे मरी गया। उ तो जमाना में ही आई गे बा। बूढ़ी ठेली ठेकानो कान नाई ने। का बा माई, का कहन प्रधान? अरे मामा, तू ही तोहरे जाति कुल होते, तू कुल बिलवाई देबा घर दुआर। जवन मेहरी पाए है ना, घर वरो चला जाए। हमार बीपी एकदम लो हो, हाई होत चला जात बा। मर जिन जाओ। का कहे रे? कुछ ना, हमका देखा, मतलब तबीयत ज्यादा खराब हो जाए। तू ही मूड़ा चढ़ाए है इनका। देखा था तोहर माता कैसे तोहरे आगे बोलत बा, चपल चपल, तू बोल नहीं सकता कुछ। गोर को तन निकबा हो ना तो देखे रहे तब। अरे मामा, तू वही गोरकी के पाछे बिलाई जाबा तू, घर दुआर कुल चला जाए। हमार तो किस्मत फूटई बाटे, हमार किस्मत फूट गई बाटे। सामानो कहिए लेबे, बस लाया ना। सामान मिले ना, दुकान बंद रही। अब तू खाना ना मिले तोका, समझे कि नहीं? तोका भूखे मार डारा, कुछ ना कराबे। रहू ना बना, बताओ, दुकान बंद रहा, फूका पड़ा रहा, हम कुछ जाए ना, मैं जहन्नुम मस्त में साड़ी लाओ, पूरा मेकअप किट लाओ, हमें कुछ जाए, बस हम कुछ जाए ना, बिहान भरे पहने खींच हमने। का हो मालकिन? हाँ प्रधान जी, आ गए कि नहीं? प्रधान, नमस्ते। हाँ, आ गए हैं। प्रधान जी, हमारे बेटा हुआ है। अच्छा। आ बैठा। बस। ये बताओ भैया, जब हम कुल पैसवा देवाए दिए, तो काहे ना घरा दुआरा बनवाया? ये बतावा, जब हम पूरा पैसवा देवाए दिए, तो काहे ना तू घरा बनवाया? चाप के फोन हमरे लगे आवत बाटे, अधिकारी के, कर्मचारी सबके फोन हमरे लगे आवत बाटे, और हम कौन जवाब देई? ई होए कि प्रधनवा खाई लिहस, प्रधनवा खाई लिहस, कॉलोनिये ना आए दिहस, तोरे सब खुद लापरवाही करता है। माई ना बताएन। का जनी हम तोहरे माई के? अरे प्रधान जी, कुल रुपया अपने मेहरिया के लाई लाई कुल पहिनावत ओढ़ावत है। कहो। और इहो बता दी प्रधान जी, ये खटिया पे हम सुती रही, हम बुढ़ाई गए, हमार कौनो कदर नाई करत जाते हैं दोनों परानी। ये खटिया पे सुती रही, पन्नी पन्नी भर के लइहे, खाए पिए वाला धीरे धीरे यस दबकाए के हमार बेटवा है। जिनकी बेका हगर मूत हम करे है के आज हमार कौनो कदर ही नाई ने। बतावा। आजे बा कुल कह दियो, कह पावा। काहे ना कहा? बचा बाजे। आज कहा, कहवावत है तो कहा बाज। अच्छा प्रधानी बतावा, अब मेहरारू बा तो का कुछ खियाए पियाए देखे, भूखे मार डारी हम, वो अपने घर से अकेले आए बा हमरे बदे। अच्छा ही बेटा प्रधान जी, माता लग जहर दे दे, मर जाए महतारी। सुने जाता प्रधान, उ जौन कैंची सोकर मुँह ज्यादा चलता, जौन ठीक आए ठड़मटकी ने। तबई, तबई, हम देख ले तोहर सबके। ये घरे आए के देख ले तोहर सबके, तबई घर दुआर नाई बन पावत बाटे। ये जौन बाटे मेहरारू चूर बाटे। हाँ, सही कहा था प्रधान जी, हाँ। और महतारी के लाते मारे हैं। जब तक मेहरारू जौन कहत बाटे उहे करत हैं। अरे प्रधान जी, का तोसे बताई, हमें एक लुगवो ना लाइक देतन, खाए बिना हमें झुरवाई डारतन प्रधान जी। हाँ। और का? तोहर झुरवान लागत हो बूढ़ा। केस कहाँ करत है? चला ठीक है, तोहर से हम कुल सुन ले। अच्छा, ये बताओ, पतोही तोहर कहाँ बाटे? बोला अरे ओका। प्रधान जी, कैंची से बोल तो पछवा तोहरे कान ओन नाइन बहिर होइ गया है का? बुलावा ना हमारे लगा। ए, आओ, आओ। का कहे बुलावत रहा? देखा था प्रधान जी, आपकी ई जमाना जो तोहर मुड़वो पे चढ़ के बैठ जइहैं। का रे बताओ, माई भुईं बैठे, तैं प्रधान मुड़वा पे चढ़ बैठबे, नीचे उतर बैठ। तो का भा? अच्छा, नीचे बैठ जाते हैं। जमानवा ही उहे चलत बाटे। आजकल के जौन नवा नवा पतोह आए हैं ना, वो मूड़े पे चढ़ के रहबे करत हन के। अरे प्रधान जी, तू ना जानत है, ई हमार बेटउए करथन यहाँ जौन मूड़े पे चढ़ाई मुतावत बा। अच्छा चलो ठीक बाटे, सुना। हाँ। तोका हम समझा देत हई, तोका बता देत हई। चला हम बतावत हई तोका, चला। जानत है बेटवा, ये या बड़ा बड़ा होए के आए गए प्रधान अपने घरे, अब लइ गए हैं समझाए बुझाए के, बच्चन के दिमाग में रची कुछ घुसे। सही कहत है माई, बिना बड़ मनई छोट मनई सुधरते ना, हरदम मनई सहारा अरे ले। उनका तो एक मुट्ठी में हम सुधार ले, तू ही मामा कुल है मूड़े मुतावत है, का होए और। वही आए ना आए। चला, तोका हम समझाए देत है, ठीक बा? अरे माई, इतना देर होइ गई, घंटा समय आए ना किस प्रधान लिया के। अरे भैया, हमें लागत कुछ प्रधानवा गड़बड़ तो ना करते, चलता रची देखी तो भाई, तो अरे बतावा, 2 घंटा होइ गए, के देखात ना आए ना। के जान माई, घरे एक समझावे बदे घर। अरे भैया, आजकल जमाना बहुत खराब बा, चला देखी जाए प्रधान। चल माई, देखी तो। हाँ, चला। सुना, तुमका हम भले वहाँ कचड़ा में से निकाल के लेके भाग गया है। हाँ। हैं? अब तुमका रानी ना, महारानी बनाए के रखब। हैं? हाँ। ओ फलनवा पतोहिए के प्रधान लिया जात है, हम समझ ना पावत है। कौनो बात ओत ना होई बा? जाई घर उनकी पूछी तो। माई चला जल्दी जल्दी, ना मिली है ना। भैया चलत है। का भैया? कहाँ जात है तू सब? अरे भैया, काउ बताई, हमरे घर आ रहे हैं प्रधान कॉलोनी ताई, और हमरे पतोहिए के लिया के गए अपने घर, तब से भाई लौटबे ना आई करेन, का जानी कितनी देर लगावत हैं। वही जात है प्रधान के घर हम। हम तो वहीं देखे जात रहन प्रधान ना, तो राजू एकदम हंसत, एकदम सतवा ऐसे कही जात रही। अरे हैं? भैया सही में? और उहे हम देखे तो हमार तो रोवा खड़ा होइ गया। हम कहे भाई जाए देखी फलाने मेहररुआ जवन है, ये तो प्रधान सतवा जात बा। अच्छा भैया, तू देखे कौनो डगर का, चला हमरे साथे, हमरे पतोह के अपने घेर के लेके आई, चला, चली हमरे सथवा। ए भैया, मिल जाए, हम टंगड़ी तोड़ दे, प्रधान भले हैं, चला, घेरावा जल्दी। ए भाई, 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 सुन, सुन, सुन। का बा? प्रधान करे नु और ये का भा, कुछ निर्णय भा? कॉलोनी उलोनी का भा बनवाइबे कुल कि ऐसे भाई लाली लिपस्टिक में बराबर? अरे भैया, प्रधान के हम हेरे जाते हैं, मेरे पतोहिया के लिए का जाने कौन ओर चला गा है। आय? और का? के पतोहिए कहाँ लिए गेन? बता भैया। इनसे दो जन को तू मैं मैं भरा, प्रधान का नाम चलो तो हम समझा बुझाई देते, भैया 2 घंटा तो गए हैं, कहा थे। अरे मोरे राम सरवा, हमारो पैसा, हमारे एक महीने की सैलरी बाबा सारे के, कहाँ का? अरे भैया, चला प्रधान को पहले ओका हेरा देखा। घरे जात है उनका। हमरे चला। पतोहिए को चलो राजू, हम घर चलिए यार, पता नहीं कहाँ गए, ये थोड़ी होता है। चला आओ देखी। चल भाई, ये तो ये है प्रधान घर। कहो। कहाँ बा? है केस? पूरे सुनसान लागत। कहाँ गई तोहार पतोहिए? चला देखा भैया। अरे मोरी माई हो, हमार पतोहिए कहाँ प्रधानवा लेके गा? अच्छा ये बतावा है ये धरू, तू प्रधानवा के चिमचर है, बतावा कहाँ प्रधानवा गा? अरे हम तोहरे से मिल के हुआ, हम खुदे करे दू टाली गिट्टी, दू टाली मोरंग गिरवावे, अब ओकर पैसे सर प्रधानवा देहन नाहीं ने। नाही, तू केतना झूठ बोला, तू प्रधानवा का अड्डा जानत, जहाँ जहाँ प्रधानवा बैठे तो चला हमें लिया के चला, तू ओकर चिमचा है। अड्डा? हाँ। एक दिन तोरे घरे अड्डा रहा, तोरे घरे अड्डा रहा, उसे कहाँ बा, हमें का मालूम? अरे का हमरे घर अड्डा रहा ओकर, तो गाँव में तो सबके घर जात रहा, चारू ओर अड्डा ओकर रहा है। कहूँ अड्डा उड्डी नहीं रहा, अड्डा ये मेन ये है अड्डा। और हमार सारे एक महीने की सैलरी नहीं दे बा, और चार टाली, दुई टाली गिट्टी, दुई टाली मोरंग गिरवाई के आवत है, वो सार पैसा ना दे बा। ओ भाई, ये कौनी ओर जात देखे तू? हम तो धरी जात देखे है के। हमार लागत बा बीपी। अरे वो ठेका बना तो उधर गाड़ी में हम दवाई देना चला, हमार पतोह तू है। चल, चल, है घर, चल, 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 है घर, चल, चल, हमार पतोह है, चल, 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 चल। हाँ, मार भाई, मार, मार भाई, मार, मार, मार। निकल, है, निकल, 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 निकल। हम ना है, ये हमार खुदे पैसे। निकल, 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 बता, बता, हमार पतोह कहाँ बा? बता। कहीं ओकर चमचा खातिर मार दे, मुँह में फाड़ ये तोहार आवारा। ना बताई दे हमार पतोह कहाँ बा। बतावा, बतावा, सरऊ बताओ तो ना है ना। जैसे लागत हमारे जेबिये में लेके घूमत है इनके पतोहिया, हमें का मालूम तो। जब तोहका उनका पैसा कौड़ी लेन देन तू कुल देखत है तो उका तोहका पता होए। अरे पैसे कौड़ी के लेन देन करत है ना, जौन चार टाली के पैसो हमार लइका है भैया। अरे हैया धरे रे, चार टाली कौन मांगा धाई धाई, हाँ? हमार पतोह गायब बाटे। हैया धरे तू, बता, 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 हमार पतोह कहाँ बा? साफ सीधी एक बात सुने पहले, छोड़ा कॉलर। बैठ, बैठ इधर यार। चमचा कौनो इज्जत होता कि ऐसे? चमचा मार भी यार, मार पतोह यार, सुने। ना मिले। ताला मार उठावा, एकर मतलब प्रधनवा भाग गा। तोहर पतोह लेके भाग गा, तोहर मेहरारू लेके भाग गा। सब सीधी एक बात ये जान ला, वो हमार पैसे लेके भाग गा। जब तू हमें मारत हऊ, यही मारत हऊ, गाड़िए मारत हऊ, कहा तो हमारा मुँह देबे, हमरे मुँह ते मुँह दे कोनो मतलब नाहीं ने वो। और रबू भाग गा, कोनो मतलब नाहीं ने। अरे माई, हम बिना मेहरारू खोई गए रे। अरे भैया, हम तो बिना पतोह खोई गए, अब काउ करी हम? चलो माई घरे। जा। रोजिन भैया चल हेर।